चलो भाई। तो भैया, कहा कहीं, कौने कौने जानवर के दूध लेते हैं? भाई, भैंसी ले ही भाई। अच्छा। ए, यहाँ आवा यार। कुछ बताया ना, कहाँ चला जाता? बात तो सही है। का बताई भैया, भाई, तू ले ना पहुँचा यार। क्या बात कर रहे हैं? काहे ना ले पाऊ यार, जितना हो ले आवा, दे दे। अच्छा। नहीं यार भैया, हमरे दूध के जो फैट है, वो थोड़ा ज्यादा बा, तू पैसा दे ना पहुँचा। ओही पैसा से मतलब है, फैट से मतलब है यार, जितना हो उतना हम पैसा दे, काहे ना दे पाऊ, तू दूधवा लावा। एक समस्या रहा है कि हमरे ये चार छठी भेड़ी है। क्यों रे? भैया, वो यहाँ एक पुरावत। अच्छा। और जब भी आई है तो हम दूध लेके तो जरूर। हाँ? मतलब ये गंदा टाइम हमको का दूध दे दे भाई, ये शाम का ही साथ था। इधर, इधर। भाई, नहीं, ये तो ठीक है यार भैया। भेड़ी दूध का भी जाता है। अरे भैया, एक एक भेड़ी हमारे 5-5 लीटर दूध देती है। तो पक्का था। भेड़ी है, भैंस है? अरे भेड़ी है। जा यार, धंधा टाइम दिमाग ना खराब कर, ना मारबो कर, जा भागा ये दे। तो भेड़ियो दूधो ना लेता का भाई? अरे, ज्यादा ना तू।